आज कुछ बा ना बनावे बदे, का बनाई, समझी ना आवत हो आज हम का बनाई। न दाल बा, न तरकारी बा, का बने? हैं, चार ठे लड़कियां हैं, भूखे सुता हैं। राती कुछ ना रहा, बरसात के मौसम रहा, ना खाना वाना बनावे, तनियो बेर कुछ ना बा, जर सुलुग बा, आग लग बा। का करी? चलत है सुखे भात ना देब, और का करत? अब उहे बनाए देब, लड़कियां नमक भात खाई सुती हैं। समझी ना आवत हो का बनाई हम। हे, ये चार ठे भिंडी बा, देखी भुजिया बनाई देई का भिंडिया के। हाँ, या चार ठे भिंडी बा। ई चलत है भुजिया बनाए दे थोड़की और भात बनाए दे। आटवा तो ना हो, रोटिया कहाँ से बने? भाते कहीं भिंडी भुजिया नीक ना लागे। अब का करी, मजबूरी में कुल खाए पड़े, घास भूसा जौन मिले। पता नहीं इन्होंने भैंसिया कोर पानी करेन कि ना, हमरे समझी में ना आवत हो। हैं? चली देखी तनी त। का रे भैंसिया ऐसे खड़ी है, तोने कोयरो पानी ना नाय पावत है। इन्होंने कुल मिला बैठा है ना, हम अकेला काव काव करी। चली हम कोयर नाई, हाँ? इन्हें समझ में ना आवत। अब चली हम कोयर नाई। देखा, कोयर बाले है, भूसा में झरे है, बकिर कहे इन्हें के नाय दी है, बकिर कौनो नाय ना है, इन्हें समझी में ना आवत है। बताओ भाई, भूखे बाटे, मनइये नोक ना आटत, बस गोरुआ ना कहने ना कह सकत हैं। अब चली हम कोयर नाई, बनाई, खियाई, अकेले का का करी? हैं? चली नाई दे, गोरू चौआ हो खाए। ला हो, ला, ला खा, हमरे ऐसा पाई जात हऊ, नहीं त वैसे भभातू। खाए ला। गोरू चौआ है, इन्हें गोरुओ चौआ ना देख सकते हैं। सलैया लियाओ रे, अगिया बारी। अब भतवा बनाई का? लौकी एक पेड़ बोए रहे, चली देखी लौकी एको फरित ना है। फरी हो कि ना? हैं, बोए रहे लौकियो बोई, हमार बियो डार चला गए। एको फरबो ना करी। अब काटे के समय आई है, बरसात के मौसम बा, अब धान सान लागे खेती में। एको फरत ना बा, का बताई हम, अब का बनाई लड़िकन के, बोनियो बोन्ना कुछ ना बा, बरसात के सीजन बा, बाहरे निकरहू लाए ना बा, अब का करी हम? हाँ, एक्कौ ना फरी बे, डाढ़ा फूटी जाए, आग लग जाए, पता न कवन बिया ना दिगाड़ा देहे रहा रे। तू फरबो ना करे। हाँ, हमरा लड़कन रोज के बेला राती उपवासे सुते न लागत है, तनी बेर नमक भात खाए पर। एक्कौ ना फरी। हे भगवान, एक ही भगवान के दया से मिल जाए, हे प्रभुनाथ, मिल जाए। अरे, मिल त गए। जय शीतला माई, जय शीतला माई, एक मिली त कैसो कैसो राती के तनी बेर हमार लड़किया पेट भर खइहैं तब। जय भगवान जी, दुई ठे मिला, दुई ठे, दुनो बेला काम होई। जय भगवान जी, भगवानो हमार बिनती सुनत रहें, दया करें। मिल त गा शीतला माई, सबकर मजबूरी समझत ही। अब बनाए देबे, खीर धई देत है, ई संझा काम होइ गया, एक दाएं संझा खाए के रहे, तनी बेला दूनो टाइम खाए के रहे। दोपहरों अब लड़कियां हैं, पेट भर खाए लेही। बनाए देत है लौकी के सब्जी, भात, रोटी, पेट भर हमहू खाए लेब, लड़कियनो खाए लेही। उन्हें नदीगाड़ू त कौनो परवाह ना हो। लड़किया हमार खात हन कि भूखा ही सुतत हन, अपना खाली गाड़ी पी के लुंड रही ही दिन भर। न भगवती माई उठाए ले जाए, नदीगाड़ू नहीं तो जा वही पिया। हमार जीव भी आई गे हो। हम आपन लड़किया कैसे जियाए ले, तू चाहे वहीं जा पिया, चाहे जौन मन तमन करा। तोहरे कमाई में आग लाग हो, धुआं फूटा हो, ना आटा तना हो, दाल बोन ना। इससे बढ़िया बिने बियाह के रहा होता नदीगाड़ू। अब ये लौकी सब्जी भात बनाई, हमहू पेट भर खाब, हमार लड़का खाइए, उन्हें नदीगाड़ू धरबे न करब। हाँ? अभी भिंडिया का करी? अब एक दिन कुल सब्जिया थोड़ो बनाए नाई, अब रोज रोज के चाहे ना, महंगाई इतना बा, देखते बाई। रख देत है भिंडिया, काल सबेरे भुजिया बनाए दे। एको थरियो ना हो, का जाई थरियो यही काटी। का तू यहरियन आवत हऊ? तू यहरियन का आवत हऊ? तनी से लौकी देखी ना तो का सुंघत सांघत हई। मारा तो मारी जाबू। अब हमार दू ठे लड़कियां है ना, तोहे खियाई कि लड़कियन खियाई? लाइक नदीगाड़ू खाली बांध देहेन। न उनके भूसा आटत बा, न कोयर आटत बा, हमही